कहित है दुलहिन कि हमका खाए लेवे दे खनवा, खाए लेवे दे खनवा, हमरा बहुत ही तेज भूख लागी है। अरे अम्मा, तू खनवा यही मांगियो, कही गोड़ पिरात है, चली न पाइब। खाना लान, पानी लान, तू बैठी कहरत हो, तो हमसे देखी जात है? अब हम तहार गोड़ हाथ कायदे के मीज सार मालिश कइ देबे, तब तुम्हें खाना खाए के मिली, पहले चुप मार के बैठी रहो। हम कही थी दुलहिन हमें छोड़ दे, अब चिंकिया आवत हुई, वहू का खाना पानी चाही। बाकी तो हो मोरी मैया, बहुत लेट होइ गया, कहाँ रह गा चिंकिया? ए काकी, इहे तो हमहू पूछे आ रहन है। अरे दुलहिन, तू काहे तकलीफ उठायो दादा, तनी दूर चली आयो, तहरा नाजुक नाजुक कोमल कोमल गोड़ हाथ थकी जाई, कहूँ अउते जातू है नाई पैदर, हैं? सनेसा भेजवा देती तो हम ही चली आइत ना, हमार पतोहिए चली आवती। अरे काकी, कउनो ना ना, बहुत दिन होइ गए तुमका देखबो नाई कि हम तो कहन चली मिल भेंटाए आई। हम तो जानत हई, हम तो जानत हई कि भले तहरे धना भगवान अधिकार दिहे हैं, बाकी तहरे घमंड, अहमान, गुमान तीन चिव नाई दिहे हैं। बहुत भल मनई बाटे। बताओ बहिनी, कौनी ओर परानियो? ये काकी, हमार बिटियावा लक्ष्मिया, अबही लक्ष्मिया नाई आई स्कूलवा से नी। आ देखो, रोज स्कूटिया लइके जात रही, कहन स्कूटिया लाई ले, स्कूटिया लाई ले, त कही नाई, अपने सहेली के साथे जाबे, पैदल पैदल आज जाबे, स्कूटी से नाई जाबे, जिदियाए गे काकी हो। त हमें टेंशन होत बा कि अभी लौट के नाई आए। सही बात कहियो मलकिन, हमारे बिटियावा साइकिल लइके जात रही रोज पढ़े, आज उहो साइकिलिया नाई लइके गए, और रोज टिफिन लइके जात रही, आज टिफिनियो लइके नाई गए। ए मलकिन, टेंशन ना लिया, टेंशन ना लिया, सखी सखी हुए अपन हंसत गावत बोलत बतियात आत होइहैं। हे काकी, जब जवान बिटिया घर मा होइ जात ही ना, त महतारी के नींद नाई आवत, चैन नाई आवत है। अब सगियान होइ गई हैं, हमार जीव ऐसे पाता पर धरा रहत है काकी हो। मम्मी है। वह आइ गई बिटिया हमार, आइ गई। आ बच्चा, हाथ गोड़ धो, आ खाना वाना लाई थी, खाओ। का बिटिया, इतना देर काहे कइ दियो? आ, हमार बिटिया लक्ष्मी आ गई घरे? नाही काकी, वो तो हमें कहूँ मिलबे नाही की, खाली हमरे घरे आए रही, हमें बलाई कि चलो आज पैदल पैदल चला जाई, और थोड़े दूर रास्ता तक हमरे साथे गई, ओकरे बाद वो पिछवे रही, फिर गायब होइ गई, का जनी का, हमें तो मिलबे ना भई, हम पैदल गए ना अकेले, और फिर अकेले आई थी पैदल। हाय रे मोरी मैया, ये हमारी बिटियावा कहाँ रह गया लक्ष्मिया दादा? अरे काकी, काहे टेंशन लेते ही? जाओ घरा जाके देखो के जाने पहुँच गए हैं घरा। अही रे मोरी मैया, ये अबहियो नाई आए दादा, लागत है हमारा नकिया कटाए के रख देई। महतारी नाई है, बचपनवे से हम ही पाल लान, हमर ही लांछन लगइबे है ई बिटिया। अम्मा, अरे वाह अम्मा! का हुआ बड़की, का हरदम ही अम्मा अम्मा लगाए रहते हो, हैं? का करी अम्मा, जब घर का बड़ी चढ़ी हम ही हई, हमारे बिटिया ना होई कभी, देवरानी के बिटिया का अपने बिटिया ऐसे पाले नाम पोसे नाम, पढ़ाई लिखाई थी, तो हमें टेंशन नहीं है जब दिन के दिन गायब रही हैं। अब कुछ काल का बात बन बिगड़ जाई तो हम ही का लगवा कही हैं। तुहैं हरदम शक लाग रहत है, हरदम तोहरे दिमाग के महिया शक का कीड़ा काटा करत है। उ कब का आई, कब का आई बेचारी, फोन में बिजी हुई, फोन से पढ़त लिखत ही, का जानी का हो। चल अम्मा बताई दी तो हमार जरा तसल्ली है गतिन जी। अब मोबाइल का जमाना है, ये है पढ़ाई लिखाई वाला, बाकी तो घर आई दे दाई बिटिया का हम देख ली, हमरे जरा तसल्ली नहीं, हम ही घर आई थे। अरे वाह बच्ची, बच्ची लक्ष्मिया, ओ बिटिया। हाँ, करत हई, करत हई, मैसेजवा, तीन चार रुका रहा। का बा बड़की मम्मी? तू ही का नाई देखे रही, वही से बेकल रही। अरे बच्ची, मोबाइलवा में कैसे बतियाती हो, हैं? फिर सक्का के ही सी भतार काटी। का करी बड़की मम्मी, पढ़ाई के इतना बोझ है ना, कॉलेजवा में पढ़ा करो, पढ़ा करो, लेकिन समझ नहीं आता है। ई एक तो अपने बॉयफ्रेंड से मैसेज में सवाल पूछी थी, गुस्सा ना हुआ बड़की मम्मी। अरे बिटिया, पढ़ा लिखा ताई थोड़े हम गुस्सा होई थे। तू पढ़ा लिखा, पढ़ा लिखा बिंदास। एका काम तो घर में नहीं करे दी थे, तो कोनो रोका छेक नहीं करी थी। जाओ, जाओ तू पढ़ाओ। पढ़ाओ, पढ़ाओ, पढ़ाओ। बचपनों से आज तक यह सुनत आन है। हमरे खुशी का केहू का ख्याल है नहीं कि हाँ, बिटिया का चाहत ही। अब तोहरे लोग के कहे मुताबिक न चल पइबे हम। हमार जौन इच्छा कही, जौन हमार दिल कही, जौन हमार खुशी कही, तौन हम करब। Hello, hello. हमारे नतिनी केतना, केतना मेहनत करत ही, पढ़ाई लिखाई में हरदम बिजी बिजी। कहूँ सर जी से सवाल पूछत ही, कहूँ बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड से सवाल पूछत ही। ए बहिनी, बड़े बाप के बेटी है ना, त इनका रोक टोक नाई है, अपने मन मर्जी करत ही, लेकिन हमरे जियरा में हुअत बाटे शंका कि कौनो गलत लाइन पकड़े ही। हम कही थी बहिनी, जे आप लोग का कौनो जानकारी हुए ना, त हमें बताई देती जी, बताई दे बहिनी। का बोले, अवजिया नाई जाती ही? हाँ, तो ही सब बाटी ना, बड़की मम्मी हिन, दादी हिन, वही नाता धीरे धीरे बोली थी। अब आई थी, हाँ, हाँ, अब अलग जाई थी, तब बात करी थी। 1 मिनट रुको, होल्ड करो। ए काकी, काकी है, तिनची हमें कटोरिया भर के चीनी दे देते तब बहुत नीक रहा। यानी के लुआ के केरुआ से घटा रहा था, कहूँ चीनी दे दे, कहूँ नून दे दे, कहूँ खटाई दे दे, कहूँ अचार दे दे, हाँ, नहीं तो। अरे बहिनी, का करे नापा जोखा लाई है, ये आदत हमें तिनची नहीं निक लागत है। कटोरी लेके जाओ, फिर कटोरी में लेके आओ दियो। हम जौन दीत है ना, तब लेके जाओ, हमरे कौनो चीज के कमी नहीं है, लेके जाओ, खात जाओ। हम नाप के ना देबे, 1 किलो चीनी दे दीत ही, और कौनो चीज के काम लागी तो आओ लेके जाओ। अरे अम्मा ठिकाना, इतना जवन अहमान गुमान के बाटे धन धनम के ना, ऐसे धन लुटावत रहबू त एक दिन रोड पे आ जाबू, रोड पे। यह हाथी और साड़ी बदल के आई हैं, हरदम घंटे घंटे पर यहाँ इनका कपड़ा 150 चेंज हुअत है। ऐसे जा रहेगा ना तो एक दिन हाथ में कटोरा आ जाई, एका तू जाने रहो। अरे अम्मा, तना नाराज काहे होते हो? अपने बिटिया लक्ष्मी के सहेली हुए, तने से दई वई दीत है। दुनो जनी साथे साथे रहतीन, खेलत खातीन, पढ़त लिखतीन। नाही काकी, नाही। का भवा बिटिया? नाही काकी, वह घरा से भले जाती है हमरे साथे, लेकिन ना हमरे साथे रहे, ना हमरे साथे खाए, ना हमरे साथे पढ़े, ना हमरे साथे खेले। पता नाही काकी हो, हमरे ऊपर नाराज ना हुए, बाकी हम बताई दीत है। एक ठे रिक्शा रोज आवत है काकी, त वही के साथे वह निखरी दिए थी, स्कूल में नाही रहतीन, और खाना वाना नाही खातीन, टिफिनिया नाही लेतीन घरा से, वही साथे जातीन, खातीन, घूमतीन, फिरतीन काकी हो। हाँ? आज कम से कम 10 दिन से इनका रोज हाजिरी बोल जाता है, एब्सेंट रहत ही, एब्सेंट है। अब काकी हम साफ साफ बताई दीत है, हमें चाहे दंड मिले चाहे सजा मिले। एक ठो रिक्शा वाला साथ हम बताई थी, वह गुल रहा थी, गुल रहा थी। अरे मोरी माई, इहे हुआ दादा, बिटिया के मूड़ा पर चढ़ावे का नतीजा। आज तक कौनो सवाल जवाब नाई किहन, काम के नाई अरहन, कौनो तसिया नाई देन कि महतारी नाई बाटी। इना क्यों कह पावे कि अपन सगी महतरिया नाई है त बड़की महतरिया हमें तसिया देती ही। बहिनी, तौना का मारा अपने मालिक से जिद्दिया के नंगवा के हम मंगा दिहन स्कूटी, स्कूटी मंगा दिहन कि बिटिया हमारा पैदल ना जाए। का बताई बहिनी, अब तो बड़ी बुराई, बड़ी बेइज्जती। अरे मोटकी, तई बतिया हरदम हमसे कहत रहे, बाकी हम ही नाई ख्याल करत रहन कि बिटिया का मूड़ पे नाई चढ़ावे के चाही, उनकर ख्याल रखे के चाही, कहाँ रहत हिन, कहाँ जात हिन, किसे बतियात हिन, किसे मिलत भेटात हिन, अब पढ़े लिखे जात